पैसे तू ले है? और का लेहे था ये? आहा, एकदम चोट्टिन कहत है। चोट्टिन जिन कहे, समझे नहीं? ओका पहले पैसे दे। ना देबे, 1 रुपया मा आपन आधा लेहे, समझे? कवन आधा लेहे बाटू तू, हाँ? कवन आधा लेहे बाटू, बतावा? जमीनी मार हिस्सा नाहीं रहे सा। ए, हाय, हाय, हाय। करा ना धरा, अउर जमीनी के रुपया मारा तू, हाँ? आय हाय, आधा हिस्सा लेहे बाटू आपन तू। काहे ना ली हिस्सा? तहार आधा है तो आधा हमरे आदमी का है। और झंगुरी के बिटिया, का हाल चाल है? तनी ठीक से बोला करा, ठीक है कि नाय? सब अपने अपने मेहरारू के बाबू सोना कह के बोलावत हैं, तू जब देखा तब हमका इहे कहत है झंगरू के बिटिया। हाय, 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 सब अपने मेहरारू बाबू सोना कह बोलावत हैं। हमहू इनका बाबू सोना निमोना कही आए, बतावत यहाँ। और हमरे बाबू का अच्छे से नाम लेवा करा, उ पहली बात नाम है जिन लेवा करा, तोहार ससुर हैं, ठीक है कि नाय? हम कहत है नाम डुप्लीकेट लेत ही। और गौनक सब उनका झंगरू झंगरू कहत है, हमहू कह देते का दिक्कतिया है? अरे तो गौनक मनइया कहत है ना, केहू और दमाद अपने ससुर के नाम लेत है। तो नाम के तमीना रखा है, लेन बिना तो पकड़ा। ई बतावा, तू इतना रुपया कहाँ से लेके आवत हा? वहीं बगलिया मुसबेल्ला फूट है। सही सही बताओ ना, ठीक ना हो, कतनो चोरी कइके आवत हा का तू? अरे पगला, जौन रोडो किनारो अपन जमीनिया रही, एक बिस्सो का बेच देन। जब से यह घरे में हमार बियाह भा है ना, जिंदगी में तू पहिल बार इतना अच्छा काम करे हा। ई बतावा, तू हमका बखानत या कि बोली बोलत या तू? नाही, नाही, हमार मन कहता है आरती थाल सजा के तोहार आरती लाई उतारी हम। बतावा, रोडे के किनारे एक्के बिस्सा जमीन रही, तू गया ओका बेच के बिलवा के नास के चला आया। अरे तो घरे में शादी पड़ा है, हमका पैसा के व्यवस्था करे का, कहाँ से लाई बतावा? हम कहत ही घरे में शादी पड़ा है, दू दू जने बैठा बाटा, कमाए ना सकता का? बतावा, आजा बाबा बनाए रहन, उहे उतना जमीन बिगहा, ओकरे बाद तू बेच डाया और घर बनवाए दे रहे, निकाह रहा ठाउँ हो गया, नहीं रहू के ना रहते तोरे दू जने कमाई पियो जान लिया। अरे तो हम कितना का करी, एक जने के बियाह हो गया हवा, जैसे चिड़ैया अंडा दे देती, पड़ा रहा सेवत, वैसे वही अंदर वो पड़ा रहत है। उनहु अंडे देता, तुहू अंडे देता, इहो जान ले, एको जने कमाए के रोजी नाय होती है। बस दोनों जने ही मेहरारू मुंह देखत बैठा रहा, वैसे तू, वैसे वो। ए मूर्ख सुन, अगर हम चला जाब ना तो यहाँ आउब ना 5 साल, बता देते ही। 5 साल के बाद छोड़ा, भला तू 5 महीना टिक जा शहर में। गा तो रहे एक बार, निपुरित रहो। चना अउद्या नैहनवा में थाती बनी है। हाँ, तो नैहरवा में शादी परी रही, हमार तबीयत खराब रही, तो तोका बोला रहे, ठीक है ना? हाँ, तो नावा तोका हम बनावत हाँ। चली यह बतावत यह। अरे, तो एक कोनो मतलब ना बाटे, नहीं शादी पड़ी रही, सब बोला लेन चला है, तोहार जाइन के ना हो तो का फिर? अच्छा, ज्यादा अब गच्चर गच्चर ना करा, ठीक है ना? एक सेज के धई दे। हम सेज के धई देते, लेकिन गलती बहुत बड़ी कई गया है, इहो जान ले। बतावा, उ जमीन परी रहत आगे अच्छा, चल मुंह बंद कर ले अब। अब मुंह बंद कर लिया, अब फालतू ना बोलू, ठीक है कि नहीं? बता देते। ना बोलब, जौन मर्जी कहा तौन करा तू सबके। एक सेज के धई दे। सा रे ग म प ध नि सा, सा रे सुनता है? ग म प ध नि सुनता है नहीं? सा। सुनात नहीं है का? हाँ। जिंदगी भर ना तू बाजे बजउबे और कुछ कहि नाहीं सकते। आ घरे में का होत तोका देखात नाहीं है। का होत बाटे आय? अच्छा, ई बताओ, अपने कहाँ कहाँ जमीन है? ए, 1 बीघा खतवा पे है। हाँ। 10 बिस्सा मुर्दहिए पे है और 5 बिस्सा उर्मिला के मशीन पे है। बस इतना ही है? हाँ। और कहीं नाहीं है? नाहीं, और कहाँ बाटे? सड़की किनारो जौन है? हे, उ 1 बिस्सा तो है। आहा, इने चाहे 1 बिस्सा हो, चाहे 2 बिस्सा होई। तब? तब का, भैया गएन आज बेच देहेन। बेच देहेन? और का? जाए दे, बेच देहेन, बेच देहेन, कौनो काम हो तबे बेचे होइहैं। काहे, तोहार हिस्सा नाहीं है का? अरे हिस्सा तो बाटे, हम जानते हैं, लेकिन अब बेचे हैं तो कौनो अच्छन काम बरे बेचे होइहैं ना। अगर इनका अच्छा काम करे के तो आपन हिस्सा कौथुन बेचे, हम आपन सबके हिस्सा जिन बेचे, समझे नाहीं? अरे हम कहते बहन शादी पड़ा, हमारे ले ओए बरे बेचे, हमारे ले और कौनो काम बरे बेचे होए। बहनी की शादी परी है तो सबके हिस्से बेच देइहैं। अरे तो अपनो बेचे हैं, हमरो बेचे हैं, बराबर भा बात। नाहीं, कहाँ के बेचे ना, हम सोचे रहे का उधर हियाँ सिलाई के दुकान करब, कपड़ा सिलब। ओ हो हो, मतलब हियाँ कैंची एस जुबान चलावा, हुआँ चलबू सिलाई मशीन चलावे तू, हैं? तो का करी, तोरी नहीं घर में बैठी रही बाजा बजाई। मतलब हम सिखबो न करी का? सीख के का उखाड़ लेबा? ऐसे भी तू घरे बैठा रहबा, कमाई धमाई बा नाई तोहरे। जब से तू आउस ऐसी हम तब से बर्बाद होइ गए। पहिले नाई बर्बाद रहे? पहिले हम सही रहे। अच्छा, ई तू देखत ही कैसे सही रहे। इनमें ना आधा का उथन जितना बेचे हैं ना, आधा इनमें हिस्सा चाही हमका, हम बताई देत ही। ओहो, मतलब बचपन में रहत हन, महतारी बाप बोले सिखावत हन, शादी बाद मेहरारू बोले सिखावत हन। जब तोहरी नाई पागल रही तो सिखावे के परबे करे, तहार चले तो पूरा लुटाई दे। का मतलब तोका आधा पैसा चाही ना? काहे ना चाही? हिस्सा नाई है का आपन बोलत है? हम कहते सदिया होत है, मान ले आधा हमहू के देख पड़त। शादी होत बा, कमाई के शादी करत जाए, कौन जरूरी बा खेत बेचे के? और एको दे पूछबो ना करन, लइगन बेच देहन। तोसे पूछिए कि हमसे? तोसे पूछेन है? अरे पूछे ना, मान ले बेच देहन, बेच देहन कहती ना। काहे बिने पूछे का उथन बेचेन है? बे, मेहरारू चा, चा, चा करे है। कब तक तू भगबे, देखे कहाँ जात है? हना ला खिरबिंजिया खाए ला, फिर बनाया। का भरा है मैं? पंखवा उल्टा चलत रहन एके। आ जब पंखा उल्टा चलत रहा तो तू खुदे उल्टा पहुड़िया, तू आराम से हवा देत। अरे उल्टा चलत रहन, हम ना अगुआ के बजाय पिछुआ में जात रही से सब। अब सही कर देते ही। मीठ है? पकड़ा। अब खाई ले होता इतने का। तरवा लाग है हुआ? हाँ, लाग है। ते हिलाओ तो, कै करंट हो ना आवत है। हिलाए? हाँ। हिलाओ। ए, तो तारी गाल! का करता है? निकाला सुलुक जे साहब। यह देखा। का भवा? सुलुक ग मोटरिये सब। अब ठीक होइ गवा? मिस्त्रिया ना करे बैठा जौन तू अपने आप से। ये बताओ, हुआँ तारवा कहाँ लगाए रहू? पावर वाले बोर्ड में ना लगा रहू? बोर्डवा में पावर वाले ना लगाए रहे, बड़का बोर्डवा में लगाए रहे। जब रहा कुल्हरी में धर, ओका लइ गएन झंगई लोहार। तोहका जब हम कहे का लइ जा दुकान पे बनवाए लावत, तू रुपया बचावत, आज बचाए ला रुपया फिर। अरे तनी कमी रही ही, ठीक है कि नहीं? अब 50 जगह तार निकाल, माल जौन जला जला थोड़ थाड़ बचा रहा है। अइये सारी प्लग ना निकलत है ससक गए बोर्डे में। निकारत रहे तार, बतावत हिला उला के हम जात रहे हुआँ कुछ काम करे, ओका बतावत हा तू। नास कर डा जौन रहन उहो का लेके जा दुकान पे बनवाए के लावा अब। दिमाग खराब करे रही हैं। अच्छा, ज्यादा चरचराऊ ना, हम बता देते ही। बतावा ला, रोड किनारे जमीन रहे से बेच के नास कई डालत हन। कमाए के जिन कहत जाए, ये खेत बाड़ी बेच बेच लाए के धई ले पैसा के ले अपने, बतउबो न करी हैं। के का या बरबरा के धई देत यहा तू? तोहिन के और के का? केथा बिना बरबरात यहा? जौन जमीनिया बेच देहेन हा, पूछेन एक्कौ दाई हमसे। हम कहत ही जमीनिया बेच देहेन, नंदी के बियाह परा बाटे, कहाँ से अउतै रुपया बतावा? कमाए करई, जरूरी है का खेत बेच के करई शादी बियाह? तो हम कहत ही तोहरो एक जने बैठा घर में घुसुरा रहत हन, कहि दे तू ना कमाते नहीं। तो इन्हन के कहि दे कमाए? वो तो घर दुआर देखत हा तनी मनी कमाए खेते बारिश कैसे हो। घर दुआर नाहीं देखतिन, तोहका देखत हन। अब फालतू बोलो जिन नहीं, ठीक ना होए, समझू कि नहीं? तू फालतू जिन बोलू, समझू? आधे मन के हमका चाहिए, हम बताई देत ही। ले लू आधा, तोका देवाउ करे रे। कैसे ना देबू? का भा? का भा? कुछ नहीं, तू हमेशा ये बजवे बजाउबा और कुछ ना करबा। अरे सीखत ही, बताओ, ये सीखबो ना करी? हाँ, तो सीखा फिर। केथे बरे किचहनिया करे है तू? उहे जौन खेतवा बेच देहे हैं, उतना रोड किनारो। बतावा, बियाह परा, घर में पैसा कौड़ी ना, दोनों जने ना कमात हा, कहाँ से आए, कहाँ से भाई तोरे बहिनी के बियाह होए, बतावा? कहि दे कमात जाए फिर। तोहरे तो उहे जमीनिया आँखी नाचत है, आए? काहे ना नाचे? हमार हिस्सा नाहीं रहे, का बोलत है? हम कहत है जवन जमीनिया बची बा, ओहमा हिस्सा ले लू का, ओका बेच देन, पैसा सब हम ले लेब का? लागत बियाह में सब? लागे चाहे जिन लागे, सोचे रही दुकान करब आराम से, बेच के पहिले न बैठ गया हैं। दुकान करी है ये। का होती है? हम कहते हैं थोड़ी धई लेती हैं, शादी में तो लागे पैसवा। कमाए शादी करब बहिनी के, जरूरी है का? तो अब मुँह ज्यादा चलत कुछ। कत्तो बनवाई नहीं देता, जौन हइयो बाटे, यो बेच खाई जाता हट गया। ना है तोरे नइहर में सब बना ठना है ना, जमीन बहुत बनाई लीन है। तो उसी सही है, ठीक है। समझावा इनका तुहिन, तुहिन से समझिए ना, हमसे हो जाए झगड़ा, समझा कि ना? तो आवा करा झगड़ा, देखित कितना झगड़ा करत हो। अच्छा शांत रह तू, कच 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 करत रहत हू, तो ओकर समझाए बेकार है सब। तू ज्यादा जिन बोला कर, बताइ देत ही, तोरे बस के कुछ नाहीं है, तहार चले पूरा लुटाई दे, दई दई से। नहीं ले तू खाड़ के धई दे। ले भाई ये देखित कैसे नाहीं देते। जब देखा बाजा लग बजावत चला आई हैं और काम बुत्त बा नाहीं, कुछ काम कैली। ई कामा है के समझू सिखत ही। हाँ, खाना जिन खाए तो ये खाए, देखी पेट भरत है नाहीं तहार। चला ही मुँह उठाए बोले ही है। कहो भैया, केहू है? भैया, कहो भैया छोटे लाल, अरे उगे बहरवा। का भैया? अरे कहत ही भौजी, छोटे लाल ना यहाँ का? होइहैं भैया, यहाँ अरिया बगलिया का तो। अरे उनसे बता दे, लाल जी सोनी आए यहाँ। अच्छा, अच्छा, आवा बैठा, हम बुलावत है उनका। ठीक है। सुनता है? का बाटे? घरा चला, तोका लाल जी सोनी आया, बुलावत हैं। आइए बाटेन? हाँ। चला ठीक है, ये बतावे, इतना मैं टमाटर पाका काहे तोड़तू ना? अरे जब सब्जिया बनवे के हो तो आई ताजा तोड़ के लइ जाके बनाई थे। हाँ, एमा झुराई जात है सब। घरा रख देब तो सड़ जाए। चला। आवा। एक काम करा। का? जौन पैसा देहे रखे के, हाँ। ओका जा लेके आवा। अच्छा ठीक है, लावत है। जय राम भैया सेठ। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? अरे यहीं बगलिए रहे है। हाँ, का का रहे बतावा? चैन। चैन कितना रहे? कितना रहे? हाँ। अरे, 1 किलो कइ दे। 1 किलो? हाँ। कहो, एक रेटो पता है कि नहीं? अब हमका का पता, ओकर रेट तू जाना है। 1.5 लाख रुपया तोला है। 1.5 लाख रुपया तोला? हाँ, 1 किलो में तो तू बिचाई जाबे। तो 1 तोला मतलब कै तोला के बने ई? अब जितने तोला बनवाए के क्षमता होए, मतलब 10 ग्राम को होत है 1 तोला। अरे, ऐसे एक काम करा फिर, 10 ग्राम कइ दे। चलो ठीक है, 10 ग्राम। और? और तीन ठे अंगूठी। तीन अंगूठी। एक ही वजनाई कितना रहे? एक कैसन का बनत है, मतलब कैसे बनत, कितने शुरुआत है गई? एक शुरुआत है 30,000 कम से कम। हाँ। हाँ, फिर ओकर ऊपर जितना तोहार क्षमता हो उतना महंगा बनवावा। 30,000 से ऊपर, मतलब 40,000, 50,000। नहीं, नहीं, बहुत है। मैं एक काम कर बताई। का? एक ही 30,000 कइ दे। हाँ, एक 30,000। बाकी 20-20 हजार कइ दे। हाँ, होइ गया। और कुछ? और बस इतने रहे। चला, ठीक है। ले पैसवा। और पैसवा? और पैसवा हमहू के ना पता है। तुहूँ के ना पता है? हाँ, उही में धरे रहे, पता ना का होइ गयो, ये इतना हइये बा। अरे, तोका हम कुल सात गड्डी नोट देहे रहे, चार गड्डी नोट हमका दे दिया तू। अरे, हमहू गिन के रखे रहे सात गड्डी नोट, अब खुदे चार गड्डी ओमर गया तो हम का करी? कतौ उठाए त ना दू तू? हाँ, बताओ तो, इतना जल्दी हम उठाए देबे, उड़ाई पैसा? अरे, तो हम कहते रखे कैसे रहू तू? आलमरिया में रखे रहे, अउ कैसे रखबे? तो मैं तो ताला वाला लॉक ना करे रहू? भुलाई गे रहे। तो आज दिमाग खराब है। बतावा, पैसा चला गया, अब कहाँ मिले उ? अब का जानी कहाँ चला गो, हमका इहे पता होत तो हम हेर न लेइत। इतना दे दे इनका, बाद में चला ओका हेरा और पता लगावा, फिर दे दे। का भैया, कितना गायब भा है? अरे यार, लमसम 25-30 हजार गायब बा है। हाँ, ले भैया, 80,000 है। देखा भैया, हमको पूरा चाहिए। ये बिना सोना महंगा है भैया, समय जानता है। अरे भैया, सेठ जी, सदिया हमार बीत जाए, कैसे तोका हम दे देबे यार, इतना तो एडवांसो ले ले भैया। देखा, एकर ले तो लेते, लेकिन हमका पूरा चाहिए तबो यार, हमका बाहर सामान मंगावे के पड़त ना। सेठ भैया, ले ले, इतना पैसवा मिले तो फिर ले जइहें, दे अइहें दुकनिया तोहरे। अरे यार भैया, सेठ यार, अबे यार खेत बेच के ला रहे हैं। हाँ। तो यार अब घरे में रखे यार, अब पता ना का होई, हमें कुछ समझ ना मिलत है, सब जनी वैसे बाटी। ऐसे जैसे अपने जुबान में तो हमेशा ताला न मारे रही है, वैसे जान अलमारी में ताला न मारे रही है। अच्छा, अब सुनावा जिन हमका, उतना उनका दे दे, चला हेरा, ठीक है ना? हमार खुदे दिमाग खराब होता हाँ, है। हेरी, हमें मिल जाए ना हेरी, हम रखे के जतन ना है। ले भैया यार, हाथ जोड़त है यार सेठ। चलो ठीक है, लावा, लेकिन 4-5 दिन में जुगाड़ करके दे दे हम। अरे दे दे, बिल्कुल भैया, जानता है, लेकिन जानता है, समनवा तनी भैया पेवर ओरिजिनल बनाया भाई। ठीक है, वैसनो भी अगर पेवर बनाए दे 24 कैरेट के ना, टूट टूट जाए यार। तय मजबूते रहा भाई, बेइज्जती ना हो, नहीं पूछिए सबके कहाँ सोनार बना रहा, तोहार नाम बताओ, बेइज्जती बहुत हो यार तोहरे। नहीं, टेंशन न ले, बेइज्जती कोनो मौका न देबे। हाँ, एमने दे क्या है? का हो गंगू? का बा? तोरे मेहरारू कहाँ है? काहे का? अरे यार, जौन जमीनिया बेचे रहे हैं ना, हाँ। वह पैसवा लाए दे रहे हैं, इनका रखे भी ना। तो? हम आज पैसा निकाल ले हैं। का बात करता है यार, भैगरवा पैसे निकाल ली हैं? हाँ यार, ना का गौना वाले लई हैं का, नाही है हमें पैसा। अरे, जहाँ रखे का उनका पता है? अबे यार, हम बतावत है, अब सोनार बोला रे भैया, ओका हम पैसा दीन का, हमें पैसा कम है, अब उन्हीं के अलावा केहू लेना ना, जो उनका साफ। मतलब तू चोरी लगावत है? हम यार चोरी ना लगावत, हमारा कहे का मतलब बा कि अगर लेहे होए तो कैसा दे दे यार। चला खेते गए हैं। चला। का रे, ई बता, भैकरा जौन जमीन बेचने ओकर पैसे चोराए है, का तै? के कहे हम पैसे लेहे ही? कहत तो बाटे नहीं। इनका कहाई दे, हम काहे पैसे चोराऊ? सुन ले, समझा? पैसा ना ले है? नाही। जब ना ले है तो बस पैसा होई काहे का जो रखे रही अलमारी में? हम का जानी, हमका बता के रखे रहिन का कि हम देखे रहे हैं। अरे तो झांकत रहू, अब कब ना बाटू, तोहका हम बहुत अच्छी तरह से जानी थी। हाँ, जैसे हम कला दौर कौनो काम ना है, तोरे पीछे पीछे घूमब। अरे यार, इनका कह दे लेहे होइहैं यार, हम इनका अच्छी तरह जानी थे। का जानत है? जब लेहे ना तो कहाँ से दे दे हैं? ना लेहे हैं। ले होत दे दे, समझू? हम ना लेहे। कसम खा ना लेहे ही। काहे कसम खाई? कह दे कसम खाए। जब ना ले तो कसम खाए में का जाता है? हम कसम उसम ना खाए, समझे नहीं बोलत है। लेहे नहीं होई, हम बता देत ही, नैहरो में ऐसे हाथ छूट रही ही। अच्छा, तो मैं नैहरो गए रहू देखे? जब गए रहे तोरे गौना वाली बतावत रही हमको। गौना वाली बतावत रही है, चाहे अपने चोरा के रखे हो। हाँ, अपने पैसा में चोरा के धइ अच्छा, ले। चुप रह, लेहे बात दई दे, ओका हमका सोनार के पैसा दे का, ठीक है ना, हमका चैन अंगूठी बनवावे के है। चाहे जौन बनवाई ले, हम काहे दी? हम काहे दी, मतलब है कि ये रखे हैं। रखे धइए यही। मारे में आधा नाई रहे, का बोलते हैं? सुन ले है अब। पैसे तू ले है? और का लेहे धइए। आहा, एकदम चोटरिन कहत है। चोटिन जिन कहे, समझे नहीं? ओका पहले पैसे दे। ना देबे, एको रुपया मा आपन आधा लेहे, समझे? कवन आधा लेहे बाटू तू, हाँ? कवन आधा लेहे बाटू, बतावा? जमीनी मार हिस्सा नाई रहे सा। हाय, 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 हाय। करा ना धरा, अउर जमीनी के रुपया मारा तू, हाँ? आय हाय, आधा हिस्सा लेहे बाटू आपन तू। काहे ना ली हिस्सा? तहारा आधा है तो आधा हमरे आदमी का है। दुनिया में बहुत मेहरारू देखे, लेकिन तेरे जैसा मैं नकटी मेहरारू पहली बार देखत ही। हाँ, तो ला देख ला हमका। हाँ, ला देख ले इनका। अरे, हम कहत ही पैसवा हम अपना दू जने बिना नाय रखे रहे हैं। नंदुन के बियाहे बिना गहना बिना रखा रहन, चैन अंगूठी बनवाए बिना, समझू कि नाय? तो कमाए के दे। त एका समझाई ले, बता देत ही अब। हाँ, ज्यादा हाथ छुट्टी ना बनाई अभी। कहाँ बा? एक बताओ, पैसो दे दियो का हम। हम पैसा ना देब, बताए देत ही। आधा का होते ना, आधा लेहे ना, ये आधे में से आधा लेहे ही। अरे, ताला अगर बंद करो, हम तालवो सब तोड़ दो, बताए देत ही। जा तू तोड़ा, देखित कैसे तोड़ा। हम कहत ही, इहे एक बियाह लास्ट आटे होई जाए दे, तो खेतवा बरिया आधा ले लू, चाहे तिहावा ले लू, समझू कि नाय? तोरा जांगर हो तबे करू खाऊ, नहीं जिन करू खाऊ। तब ले कुल बेच डाली है, अब एक दरी बेचे। जब से तू घरे में आए बाटू ना, हम तब देखी त सुबह शाम किच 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 किच, पुच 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 हमेशा होत रहत है। तोसे दोनों जने से कमाई है। हाँ। हाँ। हम कहत ही, वो दरुहा ना है ना कि पागल लोग सब खेत बेच देंगे, ठीक है ना? मजबूरी रही, बहिनी के शादी करे बिना बेच दे यहाँ। पूछन तो ना करे गन बेच के चला। अरे, ए भैया मालकिनी, अब तोसे गलती के ना पूछे। ओका पैसे दे दहु। ज्यादा जिन बोला, समझे? कमाई धमाई नहीं है, मोर पैसा सुना। दे दहु। ई हियाँ कौनो गावत है, उ ना वैसे रोड ऐसे गाड़ी दिखावत है, ऐसे, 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 ऐसे। ओका कह दे, दे। अंगूरी इनका दिखावा है। ई जिन करा। तो ले ले, फिर निकलवा ले ना। बताओ तो, जब कहा दे दे। ओका पैसा दे दे, ओका पैसा दे दे। अब भाई अगर चुप रहा, जमीन बेचे तो को दे, हम उस पूछे है। ई बताओ बे। हाँ। आ तू इतना बाप के रुपये लेके उड़ाऊ हू, हमहू कहो पूछत रहो कि हम बाप के रुपये उड़ावत ही। तू ना उड़ाया है? कितना उड़ाए है? हाँ? बता, बता, अपने जाना उड़ाए ना इन्हें। अपने मन मर्जी घर बनवाऊ कि हम अपने मन मर्जी घर बनवावत ही। आ तू दू चक्का गाड़ी ले अपने मन मौजी के। तू ना चढ़त या तू? ना चढ़त ये है, चढ़त है ये का बतावत है? इनका कह दे घरे में रहे कर, सही से रहे। आई जौन चोरी वोरी करती है, ओका करे ना बता देत ही। अगर चोरी करे के हम ना पूरा निकाल ले जाए, तो कौन ना पौते है, समझे? चला, इनके मुँहे लागे बेकार है, समझावे पहले कि आवे जैसे मर्जी। ओका तबो चली आवत मुँहे लागे। ओका पैसा दे दू, बताए देत ही। हाँ, दे दू पैसा, बताए देत ही। कमाए के नाई शादी बियाह करे के, का वो हम खेत बेचे चली शादी बियाह करी। जा जहाँ जाते हैं।